अरे छोटकी, का बात बा, तोहरे गाले के ललाई देखत ही एकदम ललान चला जाता। तोर मनई सऊदिया से कौनो क्रीम उरीम भेजे बा का विदेशी? नाही दीदी, उ त हम यूट्यूबवा पे देखे रहे कि टमाटर खाए से और टमाटर के छिलका लगाए से बड़ा फायदा होत है, चेहरा पे लाइट आवत है, त वह हम लगावा हा। अरे उ देसी टमाटर, घरवा के पिछवा थोड़ा सा जगह खाली रहे तो हम टमाटर लगाए रहे। अच्छा दीदी, ठीक बा, त हम जात हई। अरे यार, मन त हमरो करत है कि अपन गलवा के नैया लाल लाल कइ लेई, लेकिन टमाटरवा मिले कहाँ? एक काम करी, चली यही घरे के पिछवारे, देखी कौन टमाटर लगाए बा। चलो हो, आई ये करे घरे के पिछवारे, अब देखी टमाटरवा। अरे बाप रे, बड़ी लाल लाल टमाटर बा यार, तबे ते कही कैसे इतना ललान जाता है। बस अब वो आवे न, और हाली हाली दो चार ठे टमाटर तोड़ लेई। अरे कौन पड़ा बा हमरे टमाटरवा में? अब हाँ दो चार ठे फरा कि नाही, तब से नोचे नाचे आइयन कुल मिला। अरे, अरे छोटकी, हम हई, हम हई। अरे दीदी, ई तू का करत हऊ? अरे हमसे मांग लिहे होतू दू चार टमाटर का, हम तोहे एक आधा किलो टमाटर वैसे ही दे दिए, और तू बिना पूछे हमसे आए के तोड़े लागू। कितना मेहनत से हम ई टमाटर के पेड़ लगाए रहे, रोज एके पानी देत रहे, रोज एके देखत रहे कि कोनो बकरी मुर्गी मुर्गा न खाए ले। जान ले कि हर बखत चेत रहत रहा कि देखिए हमार टमाटरवा सही बा कि नहीं। और तू हमसे कब आखिर पूछे कि नहीं, बस आके घपर घपर टमाटर कुल हमार तोड़े लागू, तोहे कौनो लाज शरम नहीं लगे? अच्छा, अच्छा, ठीक बा, हले अब अपन टमाटर और चिल्लो मत, बहुत मूड खराब बा। एक टमाटर का ले लिए, एकदम मार चिल्लाई दही ना मत है। नहीं दीदी, अब तोड़ लेहू तो अब ले जा, बाकी अब आगे से ध्यान रखो कि बिना पूछे टमाटर एक छू जिन।